भीम की कृपा है हम सब पे, भीम की कृपा है हम सब पे, जो दिया है भीम ने हम सबको, दे सकता नहीं कोई। भीम जी मसीहा हैं हम सबके, जो किया भीम ने कर सकता नहीं कोई, कर सकता नहीं कोई। हेलो, जय भीम, नमो बुद्धाय। भाइयों, बहनों, माताओं, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारी प्यारी भाई, मुन्ने मुन्ने बच्चों, सबके श्री चरणों में सादर प्रणाम करता हूँ। मैं राजेश सूर्या सुल्तानपुरिया आप सभी का तहे दिल से स्वागत एवं अभिनंदन वंदन करता हूँ। आप सब कैसे हैं, कमेंट करके बताइए और चैनल सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक, शेयर, प्यारा प्यारा कमेंट कीजिए, अपने इस अपाहिज भाई का सपोर्ट कीजिए प्लीज़। तहे दिल से रिक्वेस्ट है आप सबसे, आप सब कैसे हैं, कमेंट करके बताइए। और आज ब्लॉग वीडियो में प्यारे से गीत आप सबको सुनाएंगे और इस वीडियो में लास्ट तक बने रहिएगा प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। और आप सबके सहारे हैं, आप सब नहीं सपोर्ट करेंगे तो किसके सपोर्ट से हम आगे बढ़ेंगे? तो ऐसे ही बने रहिएगा लास्ट तक वीडियो में प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है। अगर अच्छा लगे तो प्यारा प्यारा कमेंट जरूर करना, और नहीं अच्छा लगे तब भी कमेंट करना अपने इस अपाहिज भाई के लिए प्लीज़। तो आप लोग लास्ट तक बने रहना। हे बाबा कृपा करता हम निकार जाइत, हे बाबा कृपा करता हम निकार जाइत, तोहरे आशीर्वाद से हम तार जाइत। ऐसे देता आशीषिया आगे बढ़ जाइत, हे बाबा कृपा करता हम निकार जाइत। पंचशील के तिरंगा लाइत लहरदार हो, पंचशील के तिरंगा लाइत हम लहरदार हो। हरवा फूल गेना के तोहके चढ़ाइत, हे बाबा कृपा करता हम निकार जाइत। तोहरे आशीर्वाद से हम तार जाइत। चुनरिया में नीली चुनरिया में हम जय भीम लिखाई। नीली चुनरिया में हम जय भीम नाम लिखाई। हे बाबा कृपा करता हम निकार जाई, तोहरे आशीर्वाद से हम तार जाई। थाली हम सजाइत आरत के, धूप अगरबत्ती पीपल के पात से, हे बाबा कृपा करता हम निकार जाई। ऐसे देता आशीषिया आगे बढ़ जाई, हे बाबा कृपा करता हम निकार जाई। ऐसे देता आशीषिया आगे बढ़ जाई। जय भीम, नमो बुद्धाय। भाई एवं बहनों, माताओं, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारी प्यारी भाई बहन, नन्हे मुन्ने बच्चों, आप सब के श्री चरणों में सादर प्रणाम करते हैं। अगर कोई खता कसूर हो जाए, क्षमा करना और वीडियो को लास्ट तक देखना प्लीज़, तहे दिल से रिक्वेस्ट है आप सभी से। ये वीडियो कैसे लगती है, कमेंट करके बताना। अगर कोई खता कसूर हो तो क्षमा करना, और जो हो सक रहा मैं आप सबके बीच में वीडियो डाल रहा हूँ, और ऐसे ही वीडियो में बने रहना लास्ट तक, और प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखना अपने इस अपाहिज भाई पे। अगर अच्छी लगी या ना अच्छी लगी हो तब भी कमेंट जरूर करना, अपने इस अपाहिज भाई को सुझाव देना ताकि सुधार कर सकें। तो फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय।